जब भोजन के टाइम I, हमें देखावे लाठी, हाँ, हमें देखावे लाठी। बतावा भौजी, कहवा हम जाई, बुढ़ापे बेरिया, बुढ़ापे बेरिया हो, बुढ़ापे बेरिया। तनी बतावा बहिनी, कहाँ जाई बुढ़ापे बेरिया। बहुत तबीयत खराब है। मोटकी पतोहिया, ललकी दखिनहिया, कहाँ ही हमार पुतऊ? ला एक रोटी खाए के दवाइया खाए ली। का हुआ बूढ़ा, काहे इतना जोर जोर चिल्लात हियो? अरे हमार पुतऊ, हे मोटकी पतोहिया, ले आओ बच्चा, खाए ली एक रोटी, मुड़वा उड़वा फाटा जात, बहुत तेज पिरात है। ले आओ दवाइया खाए के, खनवा खाए के ली, खनवा खाए, दवाइया खाई, ले आओ जल्दी रोटिया, बहुत तेज मुड़वा पिरात है। का हुआ बूढ़ा चिल्लात ही? जब बने तब है तो लइबे, अभी बनत है, बन जाए तब खायो। तोहार रोज रोज के यही ड्रामा रहत है, कहियो मुड़वा पिरात है, कहियो गोड़वा पिरात है, कहियो कुछ होइगा, रोज रोज बहाना मारे रहत हियो। जाइत हम बनाए थे खाना, अब हल्ला ना मचावा करो। बताओ बहिनी, बनावत रहन खाना, मार डंक लगाए रही, हम जानी का होइगा लुढ़न चौकई। हाँ, हैं? जब देखो जब हम इनका घरावा करत ही। देखा तो भैया बाबू बहिनी लोग, देखा तो हमारे पतोह कितना निर्दयी है, इतना बड़ा परिवार, हमका कोई एक लोटा पानी नाहीं दियत है। बेटियन का बलान है, उतना वही हमार पुतहु लोग, जितना चीज जेवर धरन गहना गुरिया सब सौंप दियब। ये भतार काटिन होशियारी तो हमहू होशियार हन। बिटिया के घरे जाब रहब, हमार सेवा से इज्जत करिए। जब पैसवा खरती धना खरती लोभी रही भतरा काटिन। अरे हमारे बच्चा, अरे हमार पुतऊ, हमार लल्लू आइ गए, आइ गए तू सब है। हम देख के ना हमरे करेजवा ठंडक मिल गा। हमारे बच्चा लोग आइ गए, हमार पुतऊ। हाँ माँ, आइ गए ना, काहे टेंशन लियत हियो? अब हम सब आइ गए हैं, तोहार खूब सेवा से इज्जत करबाई। हाँ अम्मा, अब कोई ना तो तकलीफ दे सकत है। बताओ ले हाल, मने हमरे अम्मा का कोई नाहीं है, इतना बड़ा परिवार है, हैं? मने बताओ, यही मेर करे चाहे बूढ़ बुजुर्ग के साथे? अरे भतार काटउआ, तू बड़ी लायकदार सहियारी खियो, अपने सास के सेवा नाहीं करत हियो, बीच में आवत ही टांग लड़ावे, भतरा काटो नहीं के। भौजी नमस्ते, तीनों भौजी। भौजी हमारे तरफ से नमस्ते तीनों जन का। नमस्ते, नमस्ते बहिनी। अरे मने चंपा चमेली बहिनी, मने अबही गबे करी रहा, फिर आई गयू। हमहिन बलायन है भतार काटो, हमहिन बलायन है। जब तू सब एक कुल्ला पानी ना दियाबो, खटिया परे परे चिल्लाबे, तब का करी? और क्या के सहारा ली? बिटिया का बलाइब के तो लड़कन बच्चन का, जब पतुआ नाई कामे हुआ थी, हैं? तब का करी? और कोनो लायक तो सब छोड़ी रहा, तो अपने बिटियन का बलायन। अरे सासू अम्मा, काहे मने रिसियात हियो? अरे यहाँ बतिया तो ललकी बोलिस कि मने अबही कहाँ बिटिया गई ना, फिर आइ गई छाउनी छावे। अरे का करी भौजी, अम्मा के फोनवा गवा, कहीं चली आओ बिटिया, बहुते तबीयत खराब है, तो हमें सबका नाई, हमार सबके जियरा माना, अब अपने सबके आदमी से नाई बतान है, गैर बताएन चली आना, खाली बूढ़ा से पूछन है। देखत हो बड़की जीजी, देखत हो अपने बिटियन का बूढ़ा कौन में फट से नहीं बलाई लिहन, का हम सब इनका खाना पानी नाई दिया जात रहा ये, लेकिन नाक कटावत ही अपन सबका। अब बूढ़ा का करा नाई जे कोनो चीज। हाँ, जब इनके बिटिया है तो इनके बिटिया कराए। अरे एक्को बार हमें सबका मने पता नाई चला कि बहिनी लोग तू सबे आवत हो, खाना पानी बनाए रहते हैं। अरे हलवाई लोग के बिटिये, लोला लाल के बिटिये, जनबे करतू तो का करतू, हैं? मने बूढ़ पुरनिया हमका एक रोटी बनाए नाई देती हो, तब तू हमारे बिटियन का देती हो। मने बतावत ही बताए नाई, बताए नाई, बताए का तो कौन से तू सपार लेती हो? भतार काटिन लोगे नहीं के जैसे छप्पन भोग बनाए के इंतजार करती कि हमार बिटिया आवत ही। अतना दिन रोज रहत रही, कब्बो ना एक रोटी बनाए के दियत रही। हाँ, हमार बिटिया अपने बूते बनावे खवाए, अब हमका तो नाई ही, तो अपने बिटियन का ना बलाई, हैं? क्या, कहाँ जाए के करे ढुड़ही लागी जाए के? ए सासू अम्मा, बेफर्जी के बात रगड़ ना करो। हाँ, अम्मा चुपाई मारा चुपाई, भौजी लोगन के मुँहे ना लागो। चंपा चमेली बहिनी, आओ, आओ हमार पुतऊ खटिया बैठ, आओ, आओ बैठ हमार बच्चा, तू सबे आए गयो, हमार दुख दर्द सब हर गवा। हाँ, हाँ, बूढ़ा, काहे ना तहार दुख दर्द हर गवा? तहार बिटिया बड़ी सरियारी तई है, यही से दुख दर्द हर गा। देखते खान, नखरा हाव नहीं के, जब देखो जब ही नखरा बुढ़िया लुढ़िया मारत ही, हैं? अबे तक कुहुर, कुहुर, कुहुर करे रही। जैसे बिटिया आई, जैसे खुशी होई गई, इनके सब दुख दर्द गायब होई गवा। ये हलवाई लोग कन बिटिया, खड़े खड़े ताकत हियो, हमार बिटिया आई है, जा एक लोटा पानी तो ले आओ, दे दियो। उनके बियाह गौन होइगा, अपने घर, घरवाली होई गई कि खड़े खड़े यहाँ बतरगड़ करत हियो। इन तीन हमारे बेटवा है, हमारे नाती पूता, कोई हमका एक लोटा पानी नाई देवैया है। और ऊपर से भतार काटिन मामिला करत ही, अपने बिटियन का बलाई लिहन, हैं? कौनो बिया जाके आयन, खेत पात धन दौलत तू सब ले ले भेल सथियो, हैं? सेवा पानी हमार के करे? चार दिन से हम तड़पी थे ये खटिया परे परे, कहन कि ले आवे और रोटी खाई ले, तो वह का तो नाई, अब आई गई मामिला करे। ये बूढ़ा लूढ़ा, यही सब तोहरे बिटियन कही है ना, बांध बांध दियत ही, लइ लइ जात ही। हाँ, जेतना चीज सब हमें सबका बियर कइ दिहू बियर। मने बताओ, हाय हमार बिटिया, हाय हमार बिटिया, सब चीजें तो बिटियन का लुटावत हियो, तो सेवा सिजतिया हम सब काहे करी? हाँ, पतुआ हुअन के नाते हमें सबका कौनो चीज दिहू लिहू है? हाँ, काउ दइ लइ दिहू है, पहिनी तोड़ी था, न चीज जौन मा जानी, वह खाइ ली था एक रोटी, बस, और का हम सब जानी था? कौनो चीज कहि दो कि लेबै, तो मन मुँह फुलाइ लियत ही, और बिटियन का भर भर के दियत ही। धना दौलतिया, खेतवा पतवा सब अपने नामे कराइ लिहू, भतार काटिन लोग है। हमरे सब लड़कियन का यहाँ पैदा करेन, पालेन पोसेन, इतना बड़ा करेन, हैं? उनका तो लइ लइ लिहू है, मने सिखाइ सिखाइ पास कइ दिहू है। वहू सबे नाहीं दहेज के पूते आवत है, पूछे कि मने तोहका का होइगा अम्मा, का नाहीं होइगा। सब तोरे सबके कहे चलत है, जौन मेहरी लोग कहत ही, वह इतना करत है, तब का करी अपने बिटिया के ना भलाई? जौन चीज जेवर हम धरे ना अपन हसुली, आ करधन, आ का बोलते मंगलसूत्र, झुमका सुमका, हाँ, वका सब अपने बिटिया का दइ दिया भाई। उनके अपने बिटिया के घरे चली जाब रहब, आ तू सबे रहो फैला रे। ये बूढ़ा लूढ़ा, लूढ़ंचा, दइ कइ देखो, दइ कइ देखो, तब तुहरो बताई गतिया, अब तोरे बिटियन का गतिया कइ दी। हाँ, यही मारे तो अइबे कइनी दौरी दौरी भागी भागी। बस बलाऊ तब ना आवती दुआरे पे यहाँ, और बस लिपावे लायक हुए तब फट से चली आवत ही। जाऊ बूढ़ा दिहू तो, हाँ, तो तोहार टंगरी पटक पटक के मार घिराई घिराई का। हम सबे डरावा नाहीं जाते कोई का। अब बियाह कइ के लाई रहा, भगाई के नाही। जब देखो जब तू हमका धमकी देबो तो हम सब बर्दाश्त कइ दिया। हाय बिटिया, हाय बिटिया, जब बिटियन के इतना मुहात हियो तो अपने लगे रखतू, का करे ससुराल भेजियो रहा, हैं? मने हमार सब के निसंती करावत हियो कि मने सेवा सिज्जन नाहीं करत, हैं? बनाए बनाए हम सब दी गरम गरम ताजा ताजा खात पियत ही, ऊपर से नी नखड़ा मारत ही। हाँ, हाँ, नानी लोग है, और हमसे ना कहुआओ, पोल ना खोलाओ, कतना तू बनाए खवावत हियो हमका, हैं? तब हिना जब कहे ना, "हे पतहिया, हे पतहिया, ले आओ रोटी खाए के दवाइया खाई," तब तो मटक मटक के चली गई रहा, हैं? तब मैं तब तो नाहीं सुनी, आ ऊपर से नी अब दिया लिए एक बात भवा, तब तोरे सबके बड़ा उ लाग गवा कि दइ दे, दइ दे, काहे ना दइ दे? तू सब हमार हाथ पकड़बो, के हुओ? हमार चीज जेवर हमार बुढ़ऊ बनवाई ना, तो हम जौन मर्जी लुटाई चाहे जौन करी, जे हमार सेवा सिज्जत करे उन्हीं का दियब। एक चीज दइ के बिलाई गे ना खेत पात लिख दिया तोरे सबके नामे। हाँ, अब एक रोटी हमका नाहीं पुछैया रहत हियो। ए अम्मा, काहे मने झगड़ा करत हियो? काहे भौजी लोगन के मुँहे लागत हियो? वही सब यही मेर कही। हाँ, एक रोटी ना बनाई दे, ऊपर से परपंच करी है। तू तो भतार काटो चुपे रहो। हाँ, चुपाई मारे रहो। अपने सास के तो सेवा नाहीं करत ही, ये आइन ही अपने महतारी सेवा करी है। काहे भौजी हमारे घर देखे जात हियो, अपने सास के सेवा नाहीं करी थे? तू मने करत हियो, तोरे घर तो नाहीं करी थे। जौन में हमार महतारी संस्कार दीनी, वही मेर करी थे, समझियो? हाँ, तू सबे तोरे नैहरे वाले संस्कार कोनो दियबे नाहीं कीनी, तब का करो? बूढ़ पुरनिया का का जानो, सेवा सिज्जत करे। ओहो, ओहो, बड़ी सेवा सत्कार वाली है। भाग भाग आवत ही, 6-6 महीना नैहरे में टिकी रहत ही, बड़े बड़ भल अपने सास के सेवा करती है, रोटी बनाए नाहीं देती। अम्मा, चुपाई मारा, चुपाई। हाँ, भौजी लोगन से बाद में निपटब। ये हमार बच्चा लोग है, आओ, आओ हमार बच्चा लोग है, बैठाओ, चलो एक रोटी बनाओ, चल के खाई पी, दवाई बीरो खाई, हमार गोड़वा हथवा दबाई दो, हमार मुड़वा और बरवा बांध दे बहिनी, 4 दिन होइगा मुड़वा खोले नाहीं है बरवा, बांध दे हमार पुतवा, आओ। ये हमार बच्चा लोग, आओ बैठा, आओ बैठा हमार पुतवा लोग है, हाँ। हम आयन है, हम तोहार सेवा सिज्जत खूब करबे। जब ठीक ठाक होइ जाबो, तब ओके बाद में घरे चली जाबे। ठीक है, हमार बच्चा, हमार पुतहु लोग है, तुहिन सब तो नीक हो। एक बिटिया हुए, एक पूत कपूत हुए, वही नाहीं ध्यान करत है। हमार बच्चा लोग है, तोहार देखेन तो हमार दुख दर्दिया कम होइगा। हाँ, हाँ, बुढ़न जाओ, अब तोहार टिटिये बिटिये बनाए बनाए दे है, पिए लेओ, हम सबे ना दिया बनाए के। भैया बाबू लोग, आप लोग वीडियो पूरा देखी, लाइक सब्सक्राइब करी, कमेंट करके जरूर बताई हमार वीडियो कैसे लाग।